A, B, C, A, B, C। Ramesh. हाँ बाबू। आई कैसे मारवा रे, का के? का कही बाबू, जहाँ शादी बियाह में जात रहे, लड़कियन ऐसे घेर लागे, नजर लगाए दे हमरे। ई बरवा से? अरे और का, झड़ाई पता लाग तोरे, ई बारे से नजर लागत रहा है। दाढ़ा रखाए यहाँ, बार जौन ते मुड़वा लिया। नीक तो लागत है बाबू। नीक नहीं, फालतू फालतू काम कइ लेत है। सही तो है बाबू, ना तेल लागे, ना शीशा लागे, ना कंघी लागे के। तोका का पता, तेल तो वैसे तू कबो जन्मे ना लगौतिया, गंधात है तोका ये रख तेल। काहे बुलाया है? जा तो टमाटर लेत आउत्या। जात ही। जा जल्दी लौट्या तनी। कहाँ से इनके बंजनिया में टिकुली उकुली चिपकी है? घूमे गए रहन, कतौ से लाग हो, चलित बताई इनका रही। आओ भैया, चली तो। तनी का ओर्द मिल जाए, ई करा, ऊ करा। काल कतौ गए रहे का? काल कहाँ गए रहे? काल है, उहे दही माठा भेजे रहू अपने दीदी के यहाँ, रामपुर गए रहू, कहाँ गए रहे? हुआँ नाही, और कतौ। और कहाँ जाब, इतना समय हम आ जाए क्या? ई का बाटे? बंजानी तो है। बंजानी नाही, हमें जौन लाग बा। टिकुली तो बाटे ई। टिकुली तो आ जानता ही, लेकिन केका आई? ये तोका ना पता केका या? मेहरारू के तो बाटे ई। मेहरारू के आ जानता ही, लेकिन कहाँ लाग है? इस तरह तो हम लगौबो ना करी। तोहार कहे क मतलब है कि हम केहू लगे गए रही है, ये तू सोचत या का? उहे सोचबे करबे, जब उस तरह हम लगाइत ना त केका आई लागी है। हमका का पता कहाँ से मसाई लाग गई। घूमे जाबे, ये करबे करबे, इन दुइ ठे बड़ा बड़ा बारव लाग रहन है। बार लागा, तोहरे मूड़े के बार कम झरत ना, बतावत यह। खाना लायक परस दे तो सार धनिया के पाती न मिला, लेकिन मूड़े के बार सार जरूर मिल जात खाना में। अबहीं हम बान्हे आई, हमार कहाँ से गिर जाए बार, बतावत हाँ। चली, यहाँ टिकुली लाग गा है, पता ना कान के यहाँ से होए कतौ से आग लाग गा होए, कतौ खटिया पे गिरा रहा होए अपने घरे तो। बच्चे खातिर ढेर के कबोधन ना करा, समझे कि नाही? अब चली जा ना, तो हम एक आध हम करी, हम दई देब, हम बता देते ही। हमहू दई देबे। तो हाँ, हमेशा का होती शंका वाला काम रहत है, छेड़िए मुँह लइके। हना ले बाबू टमाटरो। अरे धन्य भया, तू आय त गया। हना ले। ई का बा रे? तू तो कह रहे टमाटर ले आवा। तोहका टमाटर कहे रहे? कि टमाटर कहे रहे, पेड़ ना कहे रहे। हाँ, तो हम भविष्य देख के काम करी ना, एका लगाए दे बढ़िया, जब फरे त खाया खूब। खूब भविष्य देखा तहा। ई तोहरे मूड़े के बार ना बा, छोला देबे न, लड़की के नजर लागत क्या है, भविष्य देखा था। एक दुइ महीना हम चली इंतजार करी, हमका चटनी पीसे के रहा। तो यही पीस के खाई ले ना। बहुत बदतमीज आ रे तै। मूड़े में जिन मारा करा। तो कहाँ काने पे मारी? खाना लेके लगाए दे। ढाई दही, अब तू कौन काम ढंग से ना करते? मूड़ जिन सनकाया बाबू, बताए देते ही तोका। नहीं, का करबे रे? हम जाते, का करबे? जाते हम भौजी खिया। का करते भौजी खिया 20 दाएं जाते? 42 साल तक उम्र होगी, तोका यही ना पता भौजी खिया का करे जावा जात है। का करे जात क्या? जात ही हम ही रहा। बहुत रत्ती आ रे। नई झुलनी के सैया बलम दुपहरिया बिताइला हो, दुपहरिया बिताइला सैया। अरे हे गाँव वाले, एक झने और तो पीटत है। अरे देख ले, अब मेहरारू वाला काम करत है। अरे चेहरा ना, एक मुंगरी मार दे हम ना, तो हम बेलमुंडा है तो फूट गया मूड़ सनकाया। का बे चिल्लाता? जौन करत है। करत है सारे, चिल्लाए कौन हमें जरूरत क्या है? अरे देख ले, सब ये करत है ना। देख ले, बतावत है। आपन देखा करा जाए घरे काम, तू ज्यादा फालतू ना मूड खराब पे है। अरे तो का भा, देख लीन तो है तो। बताओ, बताओ। कैसे चले? कुछ ना, बाबू बिगड़े न, पे चली, तनी भौजी से मिल गई। बाबू बिगड़े तो गुस्सा के चला, भाई चला। तो का करी? अरे होनहु कुछ कहा, काम करा करा। करे है यार, टमाटर मंगाए रहे, ले जाए एक दिन तबू। तो बाप के सदैव कहा करा हमेशा। तुहिन कौन बहुत करत है, ज्ञान बांटत है। अरे दोस्त भा चाहे जैसे न होई, भा काहे ज्ञान बांट देते हैं, बाकी सब फालतू में ज्ञान केउ ना बांटते हैं, समझे? अच्छा। हाँ, चला जाए घूमे का। आओ चला। चला। चुराए चलो ऊपर यार। कहाँ चले अब तू? अब भा हमारे जीव के काल है यार। का भा? यार भाई, हमका जाए नहीं देंगे अब। अरे यार, तू इतना मेहरारू डेरात है? डेराइत ना, मूल उस अनका तो फिर हेंगउबो कर यार, लेकिन यार, ये हमरे ऊपर शंका बहुत करत है यार। तो का करबे अब? ए, इनके बाबू बोलाए हैं का तो काम है जाए बिना हमका। कबे हमरे बाबू तोहका कहाँ बोलाए? झूठा कहत है इनके बाबू बोलाए, कौन बाबू बोलाए यहाँ? कबे तोरे के बाबू, हाँ? मूड जिन खराब करे, बाबू एक ही होते हैं। ये नहीं कहत यहाँ तो कौन वाले इनके बाबू बोलाए हैं? हाँ, और का पूछी ना कौन बाबू बोलाए हैं? अरे तो आवत ही, यहीं जात ही, गौनम घूमे टारी है तनी के। बहुत ज्यादा तोहका सबको बहाने हेरे रहत है हमेशा घूमे भी। और तो पीट दे, 1 किलो और निकला है। चला ठीक है, जा। हाँ, चलिए, हाँ, हमेशा ही उल्टा सीधा। कबे सारे नइखे। हाँ जीजा। जब जानत रहे एकर टायर सायर खिया गया, का करे छोड़े निकरिया आया। पापा कहें कि सब मजबूत है, लइ जा छोड़ जाओ दीदी, हमका का पता रहन रास्ता में सार दग जाए। हाँ तो चला आज रात भर रहउ के पड़े। ठीक है। और सढ़ुआइन भले है? हाँ जीजा ठीक है, ई अपन बतावा। हमारो सब ठीक है, चला फिर आज बात होबई करे। ए, देखे रहा केउ आवत तो नाहीं ने? केउ आवत ना आया है। चला। चला। कहो। हाँ। यार, पहले यार, सब यार सढ़ुआइन गाँव में आवत रहे, घूमे टहरे, अब केउ अउबे ना करत यार। अच्छा, तोहरे सढ़ुआइन होई हैं? हमारा सढ़ुआइन ना है ना यार। अच्छा, कबे तोका जीजा के कहत होए, फिर सढ़ुआइन तू के कहत होबे? अबे, जब हमार बहुत मन कहा सढ़ुआइन कहे ना, हाँ। अपने मेहरारू सूट सलवार पहिराई थे, हाँ। ओका सढ़ुआइन बने, सढ़ुआइन कह ली थे। अच्छा, जैसे सार न होत, फिर भाई बन जात होबे। मुंडा नहीं की मारा भाई, फाट गया उल्टा सीधा ही बोलबे तो। मोड़े में जिन मारे तो बताई दी, कौनो नौटंकी नगाड़ा ना भाई। हाँ, तो कौनो हमका जगह फिक्स बताई दे ना, वहीं मारा करी। जगह फिक्स बताई दी। बता, बता ढेर के। अबे हे, ये तो सूरजवा के मेहरारू लिया होता बे? पता है ना यार, आओ चला देखा जाए। चल, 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 चल। हाँ भैया। का बा? कहाँ से लौटे? कहाँ से कहाँ लौटे यार? नहीं सार हमरे और सढ़ुआइनिया जात रहन इनका छोड़े यार, दग साइकिलिए तो कहना वाली आई चलता जीजा यार। तोहरे सढ़ुआइन ही? हाँ यार। सगी है ना? हाँ, और का? नहीं, पूछा तो ही, ठीक है, चला फिर। A, B, C, A, B, C, A। पकड़ तो बताई। B, C। का बारे? ए करे यार? भैया, ABCD पढ़त ही। ABCD पढ़ती हैं। देख लेबे, केउ का आवत जात कहूँ तो ए, ए चिल्लाए लगबे। हाँ, तो पढ़त ही, अब अगवा, अगवा का आवाज बताई दे करे मुंडा होता है। हाँ, हम बताई दिए। चला। कब? नीक यहाँ। नीक खबर है यार। चला जाए इनके घरे का ना होए। आओ चला। चला, चली जाए। चला फिर सब केहू बैठा, अब साइकिल बनवा दे तो जाया। ठीक है। ला भैया, फोनवा अम्मी के बताए दी कि जीजा के यहाँ ही। ले। छते के ऊपर आ गया। चल जल्दी, चल, चल, चल। सुन ले पहले। हाँ। जौन फूल देहे यही हम ओका पहले हम देब उनका। पहले हम देब, मूड ना खराब के, हाँ। पहले हम देब। नौटंकी अगर पहले हम देब, हम आगे। चल अच्छा, चढ़ जल्दी, चकाचौंध ही लागत है इसको। खड़ी यहाँ। कौनी में चली गई सढ़ुआइन हमरे? दाढ़ी का गाल आया, का धोती मखमल का। तो काम करम देखत है। पगलान है का ते? हियाँ का करे आया है? भैया, कौनो काम वाम है कराए ला यारे पूछे। हाँ, हियाँ छतप काम है तोहका। वही भी ना रे, हमके कौनो काम हो, लकड़ी उकड़ी चीरे को करवाई ले। लकड़ी चीरे को। ई बताओ, कौनी के चढ़े तेनहन? ऐसे चढ़िए भैया, फांदे देवलिया की। ऐसे चढ़िए? ओ, सीढ़ी लगाई चढ़ा है। हैं? कौन दिशा खराब रहा बे? वाह, वो तो रहा यार। अच्छा, ये तोहरे मतलब बता रहे हैं, दिशा सही करे का है भैया? कब से तू डिश मैकेनिक होइ गया? अरे, हम हूँ ऐंठत रहे तो इलाहाबाद कहती, जब पकड़ लेते तो चले लागत। इलाहाबाद कहती, तोहका से एक देख लेब्या ना गाँव के, ओकर सढ़ुआइन आइ गया है तो बस। नहीं यार भैया, ऐसे रुका रहा भैया। हेलो, हाँ सासू माँ, हाँ का भा? ये कैसे होई है? अच्छा रुका, हम डॉक्टर फोन करते ही हम। हाँ, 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 चल। भाग गया, हियाँ डायलॉग मारे आया है। का भा जीजा? का भा का? आवा चला देखावत ही। हियाँ का देखा लिया है बाटे जीजा? का देखावत ही? देखत यह सीढ़ी लाग गया है। तू हियाँ छते पे आया है बतलाए, और लौंडे सीढ़ी लगाए लगाए चढ़त है। तोरे गाँव के लौंडा इतना बेकार बाटे। बहुत रद्दी यहाँ। चला नीचे चला। चला। कबे? हाँ। यार, ओकर सढ़ुआइया खड़ी कम ही सार आइ गया डढ़िया हवा। पता ना यार, वह मौना समझ पाए। हमारी सार मुँह में पटाख से तू देखू नहीं पावत है यार। अरे, हमारी बगल मनई लखत है, को बताओ तो हमू लखत रहे। चला यार। और कहती कहो, हाँ? क्यों बीमार हो गया है का? हाँ यार। के है? असल में हमरे सब जौन भैंसिया बच्चा कह रही ना, हाँ। वह पड़िया यार, ओकर पेट झरतिया बहुत है। वो बूढ़ा फोन कह रहे हैं यार, डॉक्टर कहीं बुलाए दे तो। तू यार डरवाए दे, हम कहे क्यों बीमार हो गया है। बीमार है तो भाई आबे। आओ चला। मूड खराब करते हैं। चला। यह मौके पे सीढ़ियों बड़वार मिली है।